है। अभी मजा आएगा ना भिड़ू। माल किधर है? अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। तो चलिए शुरू करते हैं। और चाचा, का हाल है? ठीक है भैया, ठीक है। हाँ, ठीक है। आओ, बैठा, बैठा, बैठा। का हाल चाल है? ठीक है। एक जने दादा हैं, वो साइकिलिया बेचे कहत रहे, केउ मिले बताया। खरीदनी है वो साइकिलिया। तो भैया, बेचे का तो हइये है। अब तो कोई एका चलौते नहीं। हाँ, पापा रहे, चलावत रहे, अब नहीं तो साइकिल खड़ी है फालतू। अच्छा। हाँ, हमार तो गाड़ी है, अब चार गाड़ी चला जाए तो फालतू खड़ी है, खराबे होती है। ना, तो खराबे होती है। हाँ, टायर ट्यूब अब सब नवा है, देख लिए, रिम सिम ठीक ही है। हाँ। हाँ, टायर ट्यूब तो नवा डला है। हाँ। हाँ। तो कितने के बेचबा? अब देख लिया, खड़ी रहत है फिलहाल। अब गाँव में यारी बड़ी मंगनी जात है, मांगे बसो खराब होइ जात है, कुछ टूट फूट जात है। देखा, देख लिया, रुपया तो भैया हम मांगत है, या के 1200 मांगत है। 12,000? हाँ, 12,000 मांगत है। हाँ। चला ठीक है, फिर देख के बताऊँगा उनसे पूछ के। चला, हमका जल्दी बताया, एक जने और आवा रहे। ठीक है, साथ रहे। पूछ के जाए, हाँ। पूछ के जल्दी बताई। पूछ के आओ भैया, फिर हमहू कहूँ जाए का है। चला ठीक है, हाँ। पूछ के आओ। हाँ, जल्दी पूछ के आओ। A few moments later. का सुनती है? हाँ। हाँ। एक जने आवा रहे साइकिल खातिर, बेच दी? बेच दिया। हाँ। खड़ी तो रहा तो बेच दी। ठीक है। कहा था एक जने पूछे गा है, देखा हुआ तो बेच दी। हाँ, बेच दिया। ठीक। तो यार चाचा साइकिल मान गए। हाँ। ठीक है। तो इनका कब का भेजी उनका कि लेके जाए? अब आज का भेज दिया। नहीं, हमका भी कहूँ जाए का, फिर मिलबे ना हम। चला ठीक है, फिर बिहान भेज देते हैं। हाँ। बतावा हो राजा। हाँ, ठीक है। बनावा फिर लगाई हम सब करी लाइट। हाँ। हो। चला ठीक है चाचा। भेज दे। भैया, हाँ तो भेज दिया, फिर अपना ले जाए। हाँ, पर आज टाइम है हमरे लगे। चला ठीक है, भाई, भेज देते हैं, 10 मिनट। नहीं तो अगर और कोई आएगा तो हम दूसरे का हम दे दे, फिर न कहा, फिर तोरे खातिर फ्री में बचे फिर। हाँ। क्या बात कर रहे हैं? चला ठीक है, देखिए भेज देते हैं। हाँ, ठीक है। और रुपयवा नगद लेते आया। ठीक है। हाँ, उधारे काम नहीं ना। ठीक है। हाँ, हाँ। The next day. भाई, यहाँ पे क्या हो रहा है? भाई, यहाँ पे क्या हो रहा है भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं? भाई, ये क्या हो रहा है? देखा यार चाचा, तोरे वही फोनवा पे आवा होए 12,000 रुपया। रुपया भेज दिया का? हाँ, वो उनसे दादा से भेज दिया ना। यार, 2 दिन के हमसे पूछे होते एक बार, रुपया भेज दिया। अरे, उनके तबीयत उबीयत खराब हो गई रही ना, यही से 2 दिन लेट हो गई। 2 दिन होइगा, अब हमका का पता तू आवा कि ना आवा, रुपयो भेज दिया फोने पे। हाँ, आवा तो है यार रुपयवा। तो पर अब साइकिलिया तो फिर ले जाएगी? साइकिलिया का है, साइकिलिया बिक गए भैया। बिक गए? और का? यानी फिर 12,000 नासे चली गए तोरे फोन में। अब हमसे पूछे होते तो हम तो वापसो कर दिए। का बताई, हमरे फोनवा में वो का नाम सिस्टम होइ गया, साला केवाईसी मांगा था, रुपयो ना वापस जाए अब तो। तो अब का करी बताओ? अब का बताई हम भैया, 2 दिन लेट कर देहा। अरे उनके तबीयत खराब हो गई, हॉस्पिटल में भर्ती हैं, उनके चार बोतल ग्लूकोज का महीनों चढ़ता है। हाँ। अरे, अच्छा, यस करा। हाँ, तो बताओ तही, हमरे पास यही रिमा भैया बची है। हाँ। अब एका रह गई 12,000 में रिमा। नहीं, इसका तो आधा दाम ई का ले लिया, हाँ। आधे को रुपया ले लिया। हाँ। चला, रुपया फिर अबही ना देबे, रुपया हफ्ता बादे देबे। हफ्ता बादे देबे। हाँ। चला हाँ। ठीक है, फिर लाओ आधा वहाँ फोन में भेज दे उनके, मैं हाँ, चला जाई फिर। हाँ, 2 दिन बाद भैया भेजब, 2-3 दिन बाद। चला ठीक है, फिर हाँ। उनका भेज दे रुपया। हाँ, भेज दे रुपया। जाके हाँ, ठीक बताया, है। लड़के कम से कम चलाइए ना, बुढ़ऊ चलाइए, लड़को चलाइए। चला ठीक। चला, सुनती है, हाँ? साइकिलो बेच दी 12,000 में, 6,000 की रिमो बेच दी। बहुत अच्छा। और का? बहुत अच्छा करे। मनई मिल गए, 6000 में रिमे लेके चला गए भाई। और का? हाँ। चला ठीक है। आज के तो होइगा काम अच्छा खासा। दाम के दाम, मनई कहते नहीं, आम के आम, गुठलियो के दाम। आमो खा लेन, गुठलियो के दाम मिल गा। चला ठीक है। खत्म हो गया भैया मैटर।